यार, जजमान बुलाए लिहे, कहूँ आज कथवे ना रहा, जजमान बुलाए हैं, तो करिए रे, दक्षिणा मिले। आज तो करिए रे, दक्षिणा मिले। चला भैया। आओ महाराज। यार, लागत है कि हमरे पटीदार के यहाँ महाराज जी आइ गए हैं, पंडित। अब लागत है कुछ पत्रा उत्तरा देखे आए हैं, कुछ प्रोग्राम पड़वइया है, कार्यक्रम का। अगर पटीदार के हमरे कुछ पड़ा, साले थोड़ बहुत बिगड़ी आए हमार, अब हमका बनावे के परे, नहीं साला ई सबका नेवता दे, हमका नेवता न दे, हमरे खियाँ पूरा परिवार आए के चाप के गा हाँ। अगर हम ना खाएन इनके खियाँ तो हमार जिंदगी बेकार है। हमका ऐसी व्यवस्था करे का है, ऐसा इनसे अब हमका चापलूसी कइ के एक होए का है कि पूरे हमरे परिवार के नेवता 5 दिन पेल के चलाए। चला अब महाराज जी बतइहें का प्रोग्राम पड़ा है इनके। सीताराम, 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 सीताराम। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। अरे जजमान, जजमान, हाँ हो? हाँ महाराज। अरे का साइकिलिया घर में घुसेड़ देबा? अरे हमका ये दिखात नहीं ना, तो हम कहा। हाँ, आवा। खुश रहा भैया, आनंद रहा, आनंद रहा। सीताराम, सीताराम। आवा। और बतावा, का होता है? ठीक है, आवा, बैठा। ए पे बैठा, ए पे। ठीक है। सब ठीक है? सब कुशल मंगल है बच्चा। हाँ, ठीक है। और बतावा, किस याद किहा तो किस बुलाया? महाराज। हाँ। पानी मंगा ली, अरे पी लिया। अरे पानी वानी रहे दे, शुभ शुभ संकेत तुहें देब और शुभ शुभ दक्षिणा दे। चली हमहूँ पानी का पियब। चला ठीक है। जजमान हुए हमार झोलवा निकारा तो। अच्छा है महाराज। हाँ, लावा भैया। पत्थरा ना निकाला महाराज। का भा? हाँ। पत्थरा ना देखा, हमका देखे का है। आज हमार शुभ शुभ हाथ देखा तू। ओका रखा। अच्छा, अच्छा। रख दिया ओका। अच्छा, अच्छा। हाँ। ले फिर एका ऐसे टांग दिया। हम बाजत यह है, तब तो चिल्लाते रहे मुंह फाड़ के। ई का हुआ महाराज? माँ कुंडली जो ना है लिखे आया है कि हाथ देखे तुसे कहत ही हम। ए जजमान, यही में हम तोहार लकिरिया देखा मिलाए मिलाए कहाँ काव बा, समझा कि नाहीं समझा? चला ठीक है, मिलावा। महाराज, का हुआ पिछुआ देखत बाट्या? अरे तू ना समझ पउब्या, हम अगवा के लकिरिया पिछुआ से देख लेई तो तोहार रखवा। जजमान। हाँ महाराज, बताओ। तोहार विद्या वाली रेखा तो बिल्कुल खत्म ही है, विद्या ना है ना। महाराज, और जौन बीए बीएससी पढ़े है, ऊ का हुआ? सरकारी नौकरी पाई गया? ना पाया ना। ऊ उतने पढ़े है कि आदमी से बोल बतियाए लिया, बस। बाकी तो है विद्या वाली रेखा सब बंद दिया है। महाराज, हम एका नाय कहत ही, ई तो है एकदम रेखवा बतावत है विद्या वाली। बंद दिया है एकदम, खुले के नाय ने कहबे। अच्छा, अच्छा, छोड़ा, दूसर देखा। रिसिया ना महाराज, हम कुछ अपने आप से ना बतावत ही, सब उहे तो है रेखवे बतावत ही है। अब का जाना चाहत हा? अरे, जौन दूसर की रेखवा है, काव काव है, काव काव नाय ना, ओका देख के बतावा अब। लक्ष्मी के रेखा तो हइये नाय न तोरे। ये हम ना कहत ही, ई तोहार रेखा कहत है। लक्ष्मी रेखा बिल्कुल हइये नाय न। अच्छा, छोड़ा एका, ब्याहे वाली देख के बतावा अब हमका। हाँ, बिहावा वाली लावा देख के बताए देई। हाँ, हाँ। अब का भवा? जजमान, बहुत बढ़िया रेखा चली रही बियाहे के। हाँ? आधन पर से खत्म हुई। हम ना कहत ही, ई कौनो पटीदारे भेड़ मारत है, जौन रेखा आगे बढ़े ना पावत है। पटीदार? हाँ। रेखा पटीदार भेड़ मारत है? तबे तो रेखवा खतम होइ गई, अगवा ना चलती है। अरे भगवान। एका हम ना कहत ही जजमान, ई तोहार रेखा बतावत है। लागत है हमका दूसरे पंडित से दिखावे पड़े। अरे जजमान, गुस्सा ना भैया, हर एक चीज के निवारण होत है। कौन निवारण है, बतावा? ई 50 साल बाद रेखा तोहार सब चले लागे, सब शुभ शुभ संकेत दिखाए लागे। और एका जान ल्या महाराज, सब शुभे शुभ है 50 साल बाद। लावा शुभे शुभ दक्षिणा द्या, चली हम अगले जजमान किहाँ। 50 साल बाद जौन है, जब हमार शुभ शुभ होए लागे, तब वही लगते तुका दक्षिणा देब। अबे के लिए हियाँ से निकल ले चुपचाप। अरे जजमान, यस थोड़ा हुआ तो बिना दक्षिणा के हाथ दिखाई। आए रहे सब शुभ करे, सब हमार जब अशुभ है, तो कौन दक्षिणा तुका दी? अब हियाँ से चला जा जितना जल्दी हो सके। पता नाहीं कैसे कैसे जजमानी है, इनके बाबू रहे, बिना कहे दक्षिणा दे देत रहे। और ये यहाँ तो इनका जौन है महाराज, पालागी। भैया, भैया, आनंद रहा। केहू को जौन है शुभ शुभ बताए दिया सही सही, तो पहले की करब भुलाए जात है आजकल के लड़के जौन है। रुका, रुका महाराज। का भा हो? भैया, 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 आनंद रहा। अरे, का भा? हमरे पटीदार की अगर यह का भा, कुछ तय तमाम भा? अरे नाही राजू, तय तमाम नहीं रहा, हाथ देखे के ताईं बुलाए रहे। सब रेखवे खतम ही है उनके, न पढ़ाई के है, न लक्ष्मी के है, न बियाहे के है। अरे महाराज जी, बियाह हुआ छोड़ा, हम सोचे उनके किहाँ, हमरे पटीदार किहाँ कुछ प्रोग्राम पड़ा, हमरे किहाँ पूरा प्रोग्राम, पूरा परिवार आज चाप के खाए रहे, हम सोचे यही मौका मिला है, मिलजुल लेई और चली चाप के ओकरे किहाँ खाई हम। चुप रहता जजमान, दक्षिणा तक तो दिहिस ना है, तू खवाए पियाए, तू का पटीदार है। रस्तों हम खड़ा रहन कि अगर कुछ ओकरे किहाँ पड़ा हो तो दक्षिणा आपका दे देबे, काहे कि अब जौन हमार खाए रहन हम ओकरे किहाँ खाए लेब, लेकिन महाराज जौन संकेत बताए जाए, इहो हमरे ताय सुबह आ, लेकिन हम दक्षिणा आपका दे देते हैं, लिया। काहे का महाराज हैं, दक्षिणा नहीं भैया, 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 खुश जाए आप। तुम्हें सब जजमान देखा, कुछ ना कहेन, बताए देहेन तो दूर है, दक्षिणा दे देहा। दोनों तरफ ही खुशी है, मानना यही बिना आपका देहेन। नेउतवा रहा तो ओकरे किहाँ चाप के खाई तबो खुशी है, अब सारे किहाँ कुछ न पड़े तबो खुशी है, कम कम साले पूरे गाँव में मजा तो लेंगे सब ओके। अब एक बतिया पूरे गाँव में फैला दे। अच्छा, ई बतिया सुने रहन टोलो टटिया वाले ऐसे सुखी ना रहते। सुखी ना रहा है, पूरे गाँव में इनके हम मजाक बना दे, बाबा आप जाएं, चलो, आपसे ज्यादा बताऊं। चलो, ठीक है, ठीक है।